हर्रैया से लिखा लिखा है। ई तो हर्रैया से तो लिखाए हो। हमारे दादा बाबा सबका नाम लिखा बा। ई तो लड़की में नौवा डाल दिया। हाँ। कै लड़की है? चार ठो। चार ठो। हाँ, चार ठो रहा। ई पैदा होत रहे, ई पैदा होत पहले डला दिया। हेलो, चलो। सुर्ती बनावत ह। और का? तनिका बढ़ के बना लियो। लेके हमरे सामने खइया ये तमाकू। कहियो खाया है? आज हम बाझ गया है, तब अब का चाहे के हुआ है। गिर पर वो माथ वाथ के कहियो खात रहे कहियो? पहिले खात रहे, कौन पता रहा, अब आज पर गो संगरिये नहीं छोड़त हो। सुन के संगरिये नहीं छोड़त हो। कैसे कहा था, तमाकू थोड़े बढ़ाए बनाए लियो। ए ससुर, तमाकू खाए वाला हो गए है। तो खात रहे रे, पहले से खात रहे? ये चोरी चुप्पे खाए लेत रहे। अच्छा, मने मतबे नाई। गाँव में हम आते के बा। चल, ऐसन है ना कि सिरौरवा घरा गए आए रहे हम, हैं? हाँ। और खावत है कि का जनी का किहिस, मने चिकन मुकन किहे है, घरा खुला बाय, नाई बाय घरा। अरे तो कवन पता, 10 साल होई गए है तो जब। 10 साल से कमाए जब तो नीक से कमाई नाई मिला, हैं? और घर दुआर चलो तनका मन का कुछ चिकन मुकन कराए को रहा जाए, अब खेती बाड़ी करा जाए, अब होए भर कमाए भर, अब बस के नाई रहि गए। हाँ, अब घर ही रहा जाए, कुछ अपने घर दुआर ये ठीक कराए लीन जाए। हाँ, हले, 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 हाँ। खा ले, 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 ले। लाओ। ले, खा ले, तब चली घरा पहुँची, तब बताई। देखी, कहू भरोसा नाई है। तैसे, तैसे पकड़ के पकड़ ले, ले, हाँ, ले, खा ले। मार फाका। ले। चलो। देख। ये हो, आइ गवा। अरे, बड़ा थकान बा। थोड़ा सा धनवा ना मिला, 10 साल के बाद केहू नंबर उम्बर नाई रह गए कि केहू फोन करी, कोनो गाड़ी मंगाई ली। ये हो, हमरे घरा का करे आवत हो? हाँ, देखा नहीं। हमरे घरा का करे आवत हो? तोरे घरा? बिना जाने पहचाने पूछे। ई का कुल पाइप कहाँ खेत सींच रहे हो? हम काहे बते, हम कहाँ जाते हैं, ये बताओ पहले, आ कर, ये कौन मेर बात करता? का करे आवत है लोग यहाँ? बड़े घरे आए हैं रे। अपने घर? तब? तोहार किस घर? पड़े के मरी जाबो अब। अपने घर तो का दे के हम खावे के रहे, अपन साफ सफाई के रहे, सिरवारी करे दे के हम तो तू बेईमानी कर में आओ का? ई हमार घर हुआ है, हमरे ना हुआ है। तोरे हो देखो। उनका देखो, मने 10 साल के पहिले तुहे सौंप के गवा गया रहा कि भैया देखा की हो। ये हो तो है लोग। तो बेईमान हो गए हो, देखो चीन्हा चिनकार लाठी ले गए कि नहीं मारी अब भाई। मने हमरे घरे आए तो हम ही मरबो। तोर घर हुआ है? मने तोहार हुआ? एकर बेईमानी है, देख, देख, एकर बेईमानी है। हाँ, वही पूछे, वही कौन जानकार हो, कहाँ खोए है? हो, देखी तो। तो पहचाने से इनकार है। पूरा इनकार है, ये तक बेईमानी कहे ना तो से बतवात रहन रही हम ना। तेरे सारे बेईमान के कोनो ठीक नाई बाटे, घर द्वार दिया लायक नाई बाटे, सिरवारी करे दे, घर के मने रखाए आरी बारे साफ किए रहे। हो, देखो, ई कहाँ तक यार, भिखमंगवा के खानी तो लोग लाज फान के चला हो, तो कितना सिरवार हो, कितना तो धन हो। धनौ ले भिखमंगो बनावत है। मैं कमाए का आवत है 10 साल बाद। कमाए का, नहाए का होती, कुछ झोरा झंडी हमें टांगे हो। ई नहाए वाला हो झोरा रे, कपड़ा भरी है, नमा नमा कपड़ा ई। मने ई बैग टांगे हो, कहाँ से आवत हो लोग? जाओ, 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 नहाए, हमरे घरे नहीं नहाए के बाद। ये मार घर में मारो बाबू, उल्टी ना बो। अरे, अरे। घर में आलू गोड़ तोड़ दिया। हले हो ना घर में, हले हो ना। मार, मार गोड़ तोड़ दिया। मार गोड़ तोड़ दिया। मार खून दे बाबा, तू दिया रे ना, खावे करती है, छकावे करती दिया रे। मने एहसान के दिया रे, चल। जहाँ तार घर दुआर होता है, जाओ। अपने घर में ना, एक दिन अपने ना निकाल लिया। वो बेच यार, वो रोडे पे आ गया ना, अब का होई बताओ? ये कहे रहन तुझसे कि वह के ना बेचो, केहू के ऊपर विश्वास भरोसा बा नहीं, देखो, कितने सिरवारी तो लाठी लेके खड़ा बा, बताओ, हाँ। दुआरे पे खड़ा, हलई रह गया था। हले ना, हले ना। अपन, डट, डट, हम मार दिया, हाथ गोड़ तोड़ दिया मार के। चल, चल, नहीं, चल, निकल लो। चल, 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 जाओ, चल, जाओ, जगह बुला लेके आओ, बुलाओ। अच्छा, ये कहीं धर दीजिए, तो चलो प्रधान। उठो, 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 धर, धर, धर। उठा, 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 उठा। यहाँ कुल ना धरो, जहाँ तोहार जमीन हुई, तहाँ धरे उठाओ। ले जाओ यहाँ से। ले जाओ। धरही निकल आ यहाँ से। गया बाटा, तो ये कहाँ केकरे घरे से सामान धरा? तो बपौती समझ ली भगवान। जाओ, जाओ, यहाँ से भागो। अब हमार घरो ली। ओ टेंट के दुकान खोल ली। ओ देखो भैंसियो राख ली, बताओ है चाउर और फैलाए, ओ टेंट के दुकान खोले हो, भैंस राख ली, तो बताओ, ओ देखो तो इज्जत राज कैले, घर बारी होई गई। मने तोहार दिन हो कि हम कमाई बनाए न है। बट देख है, चरा घरा। ई कुल बनवायन है, छपरा दे के गए रहो। तो अपने नाम लिखा लिहन कमाई का। हो, देखो, इतना बेईमान होइ गए हो यार। यही नाते कहन कि 4 साल में चलो घूम टहर आओ। यहीं धरो, यहीं धरो, यहीं धरो। ये कहूँ नहीं धरे, धरे नहीं, बिल्कुल। जहाँ तक जमीन हो, तहाँ लेके जाओ, धरो। बहुत जाओ यहाँ से। कट्ठा की दोबारा कहाँ छोड़ो, लटका, लटका हो? दोबारा छोड़ो। अच्छा, रुक जा, धर लिए दे। नहीं, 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 नहीं। मार दे, एकदम जान लो, गिरा दे मार के। हरामी हो गया। चल तो सरपंच, निकल लो, निकल लो। मार लाठी तोड़ देता है लोग का। भैया, साहब कहीं थका जाओ, निकल जाओ, तो हेलो। काका सरपंच किनाई है। अरे बाबू, तो मिट गया ना, हम का बताई। कहे रहन तोसे कि चलो। का कहबो भैया, का है बैठा है? सरपंच काका जय राम। बाबू जय राम, बाबू जय राम। बाबू जय राम, बाबू जय राम। कहाँ लदा फना आवत है? आवत है भाई, बम्बई से बाबू। बम्बई से? अरे दादा, घर आ गया ना, वो सरवरवा जौन रखावे कह गए रहन। हाँ। वो बेईमानी करी, लाठी लेके मार भगा दी, सामानवा ना धरे। घर ही ना है लगे, काका कहा था, हम तो लिखाए पढ़ाए हैं, ये कैसे हो? अब आप ही बताओ, अब तो यार कितना दिन से बात तो गम नहीं जान तो क्या करूँ? अरे वो तो हम जानते हैं, बने इतना दिन के बाद तो लौटबो की हो है। अरे तो 10 साल बाद हम कहा था, हम बियाह कर लिहन, लड़के हो गए, कुल हमार हुए, कुल कहा था। हाँ। चलो देखो तनिका। अरे तो लड़कवा हुआ, जमीनिया थोड़ी हुआ। हाँ, तो वह चल के निपटारा कर दो। तो वह चले कोई बात। अरे मने हो चलो, अच्छा, दोनों। नहीं, नहीं, हले दिया था। चलो, ना, उनसे, ना हम देख ली। हाँ, चलो देख, हाँ। चलो। चलो। चलो, मने चलो देखी तो। कैसे नहीं दिया है तोहर जमीन? अरे हो देखो, वही ना तो भगा दी, सामान नहीं धरे दी तुम्हें। हाँ। कैसे उठा, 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 उठा। लठिया ले। कहाँ साहब पहुँच जाते हैं, बताओ। लेके लाठी बैठा है, अगर आए बने तो ही लठिया मारा। चलो देखिए, तो चलो, कहाँ है? जमीन छकावा, बताओ हमार। या बैठा है, ये देखो। प्रधान जी, नमस्ते। नमस्कार, नमस्कार। क्या नमस्कार, दलाल है। दलाल, ये कुल कहा जाता है? अरे, वो भगा दिए, सामान ना धरे, दलाल है। बेईमान है पक्का, ये देखो तो। वो बिना अरे सरपंच जी, ये कुल काहे करती बुलावा गए बन, हैं? ये कुल कहा जाता है? ये करती बुलावा लिखा प्रधान जी का? इधर सामने, इधर। ऐसा है, चाहे जो कहे। इनका घर हुआ है। आपका कितना दिन होइ गए दिए रहे? हमार घर हुआ है, इनका कैसे घर? देखो, देखो, अरे, कमाए गए रहे तो तुम्हें जिम्मेदार बना के गए रहे ना। तो अपने नाव लिखा लिए हैं। तो नाव लिखा लियो मर्दे सामने, क्यों कैसे पड़ी जमीन? अरे, पड़ी जमीन का हम नाव लिखा लेते हैं। मैं कहे दिन की देखा अपने नाव लिखा लेते पड़ी जमीन, अपने नाव सब लिखा लेते हैं, दूसरे नाव लिखा लेते हैं। जैसे कि बताए दिन की बहू हमारी समनवा देखा जो घरे उठा ली वो। का घर पर धरे हैं, कोई हैं? अरे, घरे उठावे वाली चीज बा। तो तू अपने नाम लिखा लिया? हाँ। तो दिखाओ, कागज लाओ, दिखाओ। हाँ, फिर तुम का करो, कागज लेके आओ। लेके आओ, सामान ही धरो, सामान धरो। धर, धर, धर। खटिया टूट तो पहले को टूट आ रहा, पता ही नहीं। पूरा तू का ये लठिया लेके मारो, गड़िया टूट जाई। लाओ, लाओ, आप कागज लेके आओ तो बताई हम कहा। ये तक बेईमान हो ये। देखा था? मैंने कर्जा नहीं मिला। रुक जाओ, रुक जाओ, घबराओ ना। हर सामान तुम्हें मिल जाई। उनका हम देख ली। देखो ये। देखो प्रधान जी, देखो, देखो, हरैया से लिखा, लिखा है। ये तो हरैया से तो लिखाए हो। हमारे दादा बाबा सबका नाम लिखा बा। ये तो लड़कनों ने हुआ डाल दिया। हाँ। कै लड़के हैं? चार ठो। चार ठो। हाँ, चार ठो, हाँ। ये पैदा होत रहिन कि पैदा होत पहले डलाई दिए रहे। ये चारों लड़कन के नौवा, अपने नौवा, सबके नाम लिखाए हैं। अच्छा। मोहर वहर को बाल वस काम किया है, वस काम है। तो कमवा तो सोझ है एमा, लेकिन हमार मोहर नाहीं। मोहर नाहीं है? हाँ, मोहर नाहीं है, देख लो। कहाँ बा साईं मोहर, कहाँ बा? केकर बा? कैसे लिखा लाए हुए? ओ, लेखपाल साहब के पास चाय है, चहिया ठंडा तो नहीं, बस चहिया पियम बाज के, मोहरिया लगेबे ना कि ये फराक बना वाला काम ना करिए कहा। ऐसे तो जबरदस्ती तो कब्जा किया हो, और जबरदस्ती कागज बनवा के लाए हो। अरे जबरदस्ती बना बा। तो आखिर में मोहरिया काहे नहीं लाए? पैसा दिए लिखी गए बा। पैसा दियो, हाँ, पैसा दियो। तू अपन कागज लाओ। रुक जा, हम लाई। लेके आओ, जाओ, लेके आओ। ए, गरम है हम, कर दा अपन। मने हमरे घर में कागज धरे हो? तोरे घर में बाटे। ए, देखो, फराड बनाए प्रधान जी। अब हम जाओ, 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 देखो कहाँ रखे हैं। चलो, हम दिखाई दे। तो हाथ तो नहीं लाग होई तो बचा होई। हमरे घर में तू पाई जाओ। तू अब नहीं छोड़े के तैयार हो। ये देखो तो, ऐसा मान ले। साइन मोहर को भागा नहीं। ये हमार। तोहार तो पक्का साइन है भाई। कैसे बेईमानी करते हो? ए, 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 रुको, ए, ए, छोड़, ए, मारपीट ना करो, ए, मारपीट ना करो, ए, मारपीट ना करो, ए, यहाँ आओ, यहाँ। यार, ये बस गिर जा जोर से। यहाँ आओ, यहाँ आओ, यहाँ आओ। बेईमानी कर। सरपंच जी, ये मरवाओ कर दिलाओ ना। नहीं, मरवावत नहीं। मारो से क्या? सुनो, इनका चार गाटा है, चारों में, और चारों इनका साफ साफ लिखा है, और तू चारों अपने चारों लड़कियों के नाम लिखाई दियो है। हैं? तो मोहरिया नहीं बा हमरे सब वाला। तोहरे में आ रखो यार। मोहर बाय। साइन है तोहरे दादा का है। देखो। सबका है वहाँ। झूठे लिखा जा रहे हो ना? लेव अपन कागज तू लियो। कह दो घर प्रधान जी, तो हम कहाँ जाइए अब? जा भागो। एक काम करो, इन्हें रहाई दियो दो चार रोज। हाँ। और वही बात 3 बिस्सा तुम अरे, 10 मिनट गठरी गुठरी नाहीं धरे दीन तो हमरे सब रहाई दिया। नहीं, नहीं, ऐसा ना है, रहाई दियो। हमरे सब नहीं रहाई इतना दिन से तोहार देखिन भालिन रही। भले कुछ अगर सर सामान धरे पूरा जिम्मेदारी के साथ रही, दिमाग ना खराब करो। अरे, कुछ सर सामान तो सरपंच काका ये धरावे दिए रहा। जब ना जान पाए तो का करें, वो तो जान कैसे रहे? अरे, मोहरवा धइली है दिए, होते भी ले जा सामान भाग कुल। ले जाओ। ले जाओ, अच्छा सामान ले जाओ, धरो, ले जाओ। ले जाओ सामान भाग। और तू एक काम करो, घबराओ ना। रहो, रहो। तोहरे ना हम पट्टा कइ देता है। ठीक बा। और तू घास भूसा काट लियो, ओकरे बाद में टाटी बेड़ा दे लियो, और तोहरे ना चलो पट्टा कइ देता हम। ठीक है प्रधान जी, हाँ। ठीक है। ले जाओ, निकल, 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 निकल। लेकिन एक काम कियो, चाहे खड़ा हो चाहे ना खड़ा हो, लेकिन हमें जरूर दियो। कौन चीज प्रधान जी? वटवा। वटवा, हाँ, प्रधनिया वाला। हाँ, तो हमें दीन कियो। मने इतना जमीन छोड़ा दियो हमार, वटवा कहीं नहीं दियो। नहीं, नहीं, हमें दियो तो अब चलो आज हम, आओ, घबराओ ना यार, चलो। चलो सर, सामान घर में। चलो, चलो। अरे दादा, गई खाए पिए भूल गए। मारी, मारी, हालत खराब हो गई। चल भैया ना, जा, चला जा बाजारे, कुछ लाओ, बड़ी भूख लाग है। ए भैया रे, हाँ? हमहू खावा चाहत बा, तो कुछ बनइबे कि अरे नहीं? दादा, भाई बम्बई से आवत बाटी, अब बेटवा पठाई, कुछ लेके आवे ही। अरे, आवे तो हमला बनाई हम। तो घर में कुछ बा नहीं, जाए ले आवे तब तो। भाई सारे घर ही में हले दियत रहा वो। हाँ। काहे अपने नाम लिखा अरे यार, काहे ना हमें बतायो? बस, सरपंच का लाल है तो लाठी लेके मारे दौड़े तब कहो तो। अच्छा, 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 मान गए। मानी ना। जाए ले आई। हाँ, जाओ, ले आओ राशन, जाओ भैया, लेके आओ तो। हाँ, जाओ। ले, पैसा ले ले, दौड़, दौड़, दौड़ लेके आओ, दौड़, झट से खरीद के लेके आओ। जा, सुबह लेके कुछ 3 रोज होई गए, नहीं खावा पिया गए, नहीं कुछ ले आ, पहले समोसा 1.25 रुपया पाए हैं। अरे, समोसा मटर ले आ झट से। मटर अरे, उतने में हफ्ता भर खाबे। बस समोसा मटर लेके आओ, पहले खाई, हाँ। भूख लाग बाटे, हाँ। फिर बनी संझक दूँ। अच्छा। अल्लाह रे भैया, जल्दी लाओ। हाँ।